अम्मा। का? का भा? खाना वाना बनाऊ कि नाही? हाँ, बनि गा खाना वाना। का बनाऊ है? दाल, भात, रोटी, सब्जी। अच्छा। खाना बनि गया बा। अम्मा हो, तोहसे एक बात कहबे रहे। बतावा, जौन बात होय तौन बतावा, सुनब काहे न? कहत रहे ना, हमार गर छुच्छे बा है, हमके बनवाई देतू लाकिट ओकिट। हाँ, सोचत रहे जानो दुलहिन, सोचत रहे पतोहिया हमार रोल गोल के पहिनत गुरिया। अब खे हरवा तोहार जानू सोचत रहे कि बेच के जानू। चला तब हम जाई। चला अच्छा पतोह जानू, ठीक है कहत रहू, बनवाई देबै ना। चला ठीक बा, तब बनवाई देबै। चला भाई, आई नहाई उहाई तब न खाई। हाँ, चला ठीक। बिना नहाए धोए खाई त पूजा पाठ के है। चला ठीक बा, तब जात है। जा। चली फोन लगाए अपने बिटियवा के देखी त। पतोहिया हमार ठीक है कहत जानू, बिटिया के बियाह करई लगे, उनकर गरे के हार बेच दिहा, चार ठे अंगूठी सोने के रहा, ओके कुल बेच दिहा, गरे में, करिहाए में, गोड़ में सारा गहना बिटिया के बियाहे में बेच दिहा। हमार पतोह बताइस है छूछे डोलत है, हाँ, रोल गोल के गरे में पहिर के डोलत है। ठीक कहत हमार पतोहिया, ठीक है कहत है, जैसे सहूलियत से कहत है। अपने बिटियवा के पता लगाई देखित, पहले फोन लगाई अपने बिटियवा के त लगाई देखित ना, चली सोनराने अपने पतोहिया के हम बनवाई। अपने बिटियवा के चलत है फोन लगावे। फोन लगाए हम जानत है, उ तब कहई, हमरे का ले देई आए के उनके लेबै। बिटियवा रहे त अब के बा लड़की हवै, अपने किसिम किसिम डिजाइन डिजाइन सब चीज फैला बा, ओकर डिजाइन देख देख हमार लड़किया ले बिटियवा। वही चलत है फोन लगावे। फोन लगाई देखी बोलवाई तब वही के लिया सोनराने चली। चली लगाई और वही बोलवाई। हेलो, हाँ बिटिया, आउबू? आवा, वो तोहे जरूरी, बहुत जरूरी के मारे फोन लगावा बिटिया, आवा, आवा तो तोहे लियाई चलब सोनराने जानू। चला ठीक बा है, तब तोहरे भाभी के ले बिना गरे में। देखा, छुट्टी अपने बूढ़ा से मांग ले, मेहमान होए तो उनसे मांग ले, दामाद जी से मांग ले, आवा, आवा जानू, आवा, लई ले तोहरे भाभी कुछ त। चला ठीक बा, धरत है। मम्मी, पालागी। कैसन बिट्टी तई यहाँ फसियावत है? अरे मम्मी, जल्दी जल्दी आवा ना। हाँ। हाँ, मोर मेहमान बिटिया कैसन हाँफत, इतना दौड़त है, का करे आओ बिटिया? थक गए मम्मी, अमवा से पैदल ही आवत है। मेहमान रहबे नहीं किहन। मेहमान तोहार बजारे गवा रहेन। तो उनसे पूछू पाछू नहीं? नहीं पूछा, अब फोन करी बताई देबै। चल, अच्छा, बताई दो। बूढ़ा आराम गए रहेन खेते के, तब का जाई पूछई? कोई राह नहीं रहा, फोनवा करे रहो, काहे कोई राह रे भाई बहिन? हाँ। चल, तब का जाई पूछी? उहै बिटिया, पानी वानी भी बोलावत है दुल्हनिया के, पी ला। उहै बिटिया, जरूरी बिना बोलावा है जानू। हाँ मम्मी, कहू तभी सब अबे करा। हाँ, यही से जरूरी बिना बोलावा है। अरे पानी मंगा तू मम्मी, हाँ। भौजी से, प्यास लगी बहुत जोर। ए दुल्हन, दुल्हन हाउ? का हवे मम्मी? अरे बिट्टी आई बा है, पानी वानी लइया पियाई दे। कैसन बड़ा जोर हाफत है? अरे भौजी, दौड़ते आवा, का करी? फोन मम्मी बोलाए से चली आवा दौड़ते। तो चोरी वोरी के नहीं लेके आई है? नाही बहिनी, कैसे चोरी नाही, हमार बिटिया कबक चोट्टिन मोट्टिन है ही नाही, हमार बिटिया इतना रहीस बा है। मम्मी, हमके बढ़िया संस्कार दिया, समझू? ऐसा तो हाफत की आई है जना। अरे बहिनी, पानी ले तो पियास लगी बा। चोराई ओराई के नहीं लेके आई है नी। हाफत है न, अच्छा, जा, जा, पानी लगा, पहले पानी पिया के पानी ले तो भौजी, तू। लइका। पियास लगी इतना जोर, चोरी के इल्जाम लगावत हइन। भौजाई ऐसे होती ना मम्मी। हाँ, अब नहीं तो हम बढ़िया जानत हई, ही बिना तोहे बोलवावा या नहीं बिना जानू। जानतू नहीं मम्मी, हाँ? भौजाई बड़ी संकी होती हैं। हाँ, संकी होती न, नहीं बिना तोहे बोलवावा, हमका बिटिया हमार अब के बा, हम बूढ़ पुरनिया है जैसे तब का है हम। अब हमार पास 60-70 साल उमर समय होइ गया बा। तब अब तोहार सब ला दीदी पानी। दा हो, पियास बहुत तेज लगी बा। हाँ, पहले सादे पी। मीठा ना रहा का घरे में? हम उतलहली के मारी, हम कहा उनका जीव अटका हुआ था, पानी लेहे के चली, सादा दे दे। देखा, हमरे बिट्टी के कोर्राई पानी लइके आए हैं, जीव अटका होए। हाँ, बताया। हम कहा, पनिया भी दे, उनका सारा न जीरा निकल न जाए, एक बार हमका पनिया दे दे, पी ले। बतावा, वही था रहा, गुलाब जामुन बतावा रहा, 1 किलो रखा रहा, अब ओके नहीं लियावे के, जा किलो गुलाब जामुन बोले क्या बा? नहीं, अबहीं आज राहत मिला, जाए दे, जाए दे। भौजी के हम ना लगाए रहे, हम वैसे ननद नाई है, भौजाई के लगाए रही। अरे बिट्टी, 1 किलो गुलाब जामुन एक रखा बा है। कहो भौजी, अच्छा नहीं है। बतावा मत। पहले हमारी पनिया लिया दिया है ना, हम पी ले तब से। अब सोचिन मम्मी, भौजी बचाए रही, अपने लड़का के देही के बाद ननदे के देही। अब ननद नेवर होबे करथिन, जानत होइए। बतावा, जा बिट्टी, हमें लेके का गुलाब जामुनिया? जा मम्मी, बैठी हो का जाबू, चला बाद में खाइ लेबे, चल घर हम ना तो खाइ लेबे। अच्छा, चला बाद में खाइ लेबे। हाँ। चला ठीक, वही कहत रहे ना तोहरे भौजी के, हरवा बिट्टी तोहरे बियाहवा में बेच दिहा। हाँ। हाँ, बेच दिहा तोहरे बिट्टी, अरे भौजी बियाह में तो हम कहत रहे कि एके ओनाई बनवाई देई। कहत रहे, "मम्मी हमके बनवाई दे तू, हम ऐसे ही ओथा रोल गोल के हम गुरिया पहिर के डोली है।" बनवा दे मम्मी, पा करबू बनवाए पड़बे करे। कहा ठीक है, हमार पतोहिया कहत है, अब देखा, नीक होय चाहे नेवर होय, पतोह पतोह है ना। हाँ, सही कहत है। हाँ, अब बिटिया हन, बिटिया ही मार तोहे बोलावा, बिच्छे उच्छे बिना देखे। चला, हम बढ़िया पसंद कर देम ना भौजी के, एकदम VIP मस्त बढ़िया डिजाइन लेवाऊ। चला, चला, ठीक बा है। के बलवा बना दो तो नौकल पहन के आई है। नहीं बिटिया, लोग देहेत रहे हम सोना चानी तोहके ना, कैसन तू लोकल पहले हो? बेच दे रे मम्मी, काम लगा रहा पैसा का। देख, हमके बनवाए दे। ए बिटिया, इतना पैसा तो ना कै में लग जाए। अब जब हार बनवाब 2-2.5 लाख, सोना चानी महंगाई इतना जोर से, इम तुहू हुज्जत लगाई दो। ए, हमार माई हो कि दुश्मन हो? तुम्हार माई हो कि दुश्मन हो? अरे नाही बिटिया, तोहके हम इतना मानित जानित है। तब एके बिटिया के बनवाए दे, पतोहू के हार बनवाबू, बिटिया के काने में के नाई बनवा सकत हो? चला अच्छा, सोनरा के चला तो जैसन पैसा बचे तैसन बनवाए देब ना। 2-2.5 लाख तो उन्हें के लग जाए, हमका हरवा बनवाए दे पतोहिया के। हाँ। आ तब तोरे भौजी के, तो करे आगे पीछे गिते गिते अंगूठी बनवाए दे, सोने सकरी बनवाए दे, जवन जवन उनकर बेचे है, और आखिर तोरा सदिये में कुल बेच दिहा ना, तवन तोर कुल बनवाए दे। चलो ठीक बा, बनवाए दे तब, का करी? तब कब चलबू बाजार? पानी वानी पिए, खाना खा लू तब चलबू, कब चलबू? हाँ, चला खाना ना खा ली तब चलत हई। हाँ? चलित हई। जानू? हाँ। और मम्मी? जाई त यहाँ। उनके हराज का हलकारे बनवाऊ, हम एक बनवा दू कुछ। उन्हें हलकार बनवाई दे। तब 50,000 के बनवाई दू का? बिटिया अपनाई लहावत हऊ, हम ही बिना बोलवावा जौने माने। ए आई हैं, बता, हम हैं अपने मम्मी के माया के मूड़त धई हैं। अब का 1 लाख, 1.5 लाख का हार बनवाबू? 50,000 कैसन हार होए? हवा आए उड़ जाए, बता, हाथ में लेता बने 50,000 का हार, कवन दम रहे? चला बनवा ता, पतोह है जौन। चला तोहू बनवाई देब ना कुछ। चला ठीक बा। तब चली देखी भौजी कहाँ हारे भरे पैसा रे, हारे बनवाब ना, तकबा जौन एके सोनवा चल लगबे, गुरियवा नहीं लगा रहते। हाँ। लखत रहे, एके डिजाइन देखा कि मेहरारू लड़की पहिने रही, हमें जमा रहा, चली देखी, ऊ मिले तो ऊ वाला ले लेब, चाहे हार ले लेबै। चला लाई ले। तोहू के लाई देबै ना, एक आध थान तोहू के लाई देबै। चला बिटिया, चला, हमें ना लेबू, जाए दे, हम बाद में ले लेबै। तब आवा, चली देखी पहले। भौजी के लड़का हो ना, तब झसबै। हाँ, चलत पहले लाई ले, लाई ले, हुक रहे, तब न तोहे लड़कवा हो दे। हाँ, तबही ना। सोचत हई, मौका हेरत हई, रहई, तब हमरो नेग ओग लहई। तब? चला ठीक बा मम्मी, चली देखी त। हाँ, चला लई ले त। कहाँ चली वहाँ रे, भदोही में? नहीं, घुसिया चला, वहाँ बढ़िया मिलत है। घुसिया? हाँ। अब जैसन कहे, चाहे भदोही चली, चाहे खम्हरिया चली, चाहे घुसिया चली, जहाँ कहता चली। घुसिया चला वहाँ। घुसिया चली? हाँ, हम जानत ही ना, वहाँ बहुत बढ़िया मिलत है। चला घुसिया चली, आओ चली। चला ठीक बा है। चला ही लगे जानू, यही लगे चला, चली लाई ले। हाँ, चला। आओ। अरे मम्मी, बड़ा दूर रहा भाई। बड़ा दूर रहा बिटिया, थकाई लग जानू। हाँ। बहुत जोर से थकाई लग गवा। अरे बाप रे, मैं तो गोड़ पिराए लगा मम्मी। चलो गोड़ पिराए लगा, संझा के मीज देबै तो तेल लगाई के। अरे तब मम्मी से मिजवाबे। अरे तो तू नान के रहो तो मीजत रहे तो गोड़े फोलार के। अब बड़ी हो गई तो मीज दे तो का बेजाय कोनो करब। चल अरे मम्मी, अब हम तोहे मिजबे, तू हमें मिजबे। भाभी तोरे बोलाई, तोरे भाभी बोलाई। हाँ बोला, भाभी के दिखाई दी गहनवा। दुल्हन आवा हो, दुल्हन आवा, आवा है, आई है बाजारे से। का अम्मा? आवा है, देखा अपना हरवा और वाला किटवा देखा। हरवा जानू, हार लेत रहे ना, तीन चार ठे रहा, कौनो पत्तर के रहा, कौनो मोट के रहा, कौनो कैसा रहा, जमा नाही। तोहे नई डिजाइन में लेहे है ना, लाकिट के तरह पूरा सोना ही सोना लेहे है। सोना मम्मी लेहे बा। हला देखा, उठाओ, पसंद करा। हम कहा, हमके लगे मम्मी तक के सुनाबे नहीं करा मम्मी के। हाँ दी, मम्मी, बड़ा बढ़िया बा है हो। इसे उठाओ, बढ़िया ना? हाँ, बढ़िया बा। अगबई सोना लिहा जानू, हरवा नाही जमा हमें। चलो, हरवा नाही जमा, त अगबई सोना में के लइ लिहा। चला के घरे में के होई गे ना। चला ठीक बा, तब देवरे के बियाह परे, हमें देवरे के बियाहे में हार तब लइ लिहो। हाँ, लइ देबे, उन्हों बनवाओ तो हो बनवाओ। हाँ, तब हमके तब उनके बनवाओ तो हमहू के लइ लिहो। हाँ, अगबई सोना के पाहिन लाकिट त नया हाथिन में हार चाहे। बिट्टी कहत रही नी कि मम्मी लइ ले, मम्मी लइ ले, माई लइ ले, तो हम कहा कि ए भैया, बिट्टा के देखा छाँटत, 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 कहूँ के माने न भावे। एक अंगूठी लिहिन है, वो नई डिजाइन में के लिहिन, एक अंगूठी भर पसंद भवा है। हाँ, तो वो ओमा पत्थर खाइए बा अंगूठी। वो अपना के लिहिन है। हाँ, अपना के लिहिन हो। अब हमके नाई लिहिन। नाई तो हाँ, लिहे है ना, अकेले चला तो फिर लाई देब ना, तो गीते के लेब ना। चला ठीक बा, तब जवन लेहे हो, जवन ठीक है बा। तो हला। पहिन ले के अब नाई धई देई। अब लाई दे है, तोहार विचार जाने, चाहे पहिना, चाहे धरे। चला, चला, या धई देबे, बाद में पहिन ले। धई दे, अलमारी में धई दे, तब से। दा हम रख दे मम्मी। हाँ? भौजी का रखी, दा हम रख दे तोहरे अलमरिया में, जब भौजी पहिनी तो दे दहु। ला, ला, ये धई दे। जब तोहे काम लागे तो मम्मी दे दे। ला, ये धई दे। चला, हम रख देत हई, अब हम कला करबे। ले जाबे इनके घर में चोराए देबे। ये रख दे। मम्मी जब हेरे तब पता चले, कहते भौजी चोराए बाटे। ला बिट्टी, ला जे रख दे। ले जा रख दी मम्मी। तब ला जे रख दे। चलो ठीक बा, हम जल्दी रख दे ना। जा। मम्मी कितना हमरे ऊपर भरोसा करत है यार। तने बिटिया बहुत भरोसा करी थे, पतोहुआ भरोसा करे थे, बिटिया भरोसा करी थे। माँ बिटिया पतोह ऐसा नाही है, इतना रईस है। माँ बिटिया पतोह देखत है, इतना बढ़िया से अपने ससुरे रहत हिन। इनकर मम्मी फोन लगाई, इतना बतियाई बढ़िया से। का चाची बतियाई, भाभी बतियाई, इनका पापा लगाई बतियाई। चलो मम्मी, ये तो हम जाई रख दी भाभी के गहनवा। ला जे रखी दे, अलमारी में ला जे रखी दे। रखी दे। चला, हम वहाँ चलत हई, देखी त कहाँ के दुल्हनिया। चलत हई मम्मी के अलमारी से पैसा चोरउबई, अब भौजी के ना चोरी के नाम लगउबई। अब गहनवा ये हरवा ले मम्मी के अलमारी में थोड़ी रखबई, चलती भाभी भौजी के अलमारी में रखबई। हम बहुत नगद बनती मम्मी के सामने ना, मम्मी कहत हमार पतोहिया बड़ी नगद बा है, इनकर वहाँ चोरी के नाम लगाऊ भौजी के। बड़ी नगद बनत ही मम्मी, देखे ना, बड़ा पैसा रखे बाटे। जल्दी ये उठाए के भौजी के अलमरिया में रख दे, और भौजी के चोरी के नाम लग जाए, तब मजा आए। बहुत नगद बनत ही ना, कायदे से कह दी, ये पता ना चले कि पैसा निकाले बाटे। हम तो मम्मी से कह दे, "मम्मी, हम तोरे अलमरिया में रखे रहे, भौजी चोराए होए।" चलती मम्मी, अब भौजी के अलमारी में रख देबे। बहुत आवथिन, सफलाथिन ना, नगद बनथिन। मम्मी कहे, "हमार पतोह बड़ा नगद बा है, पतोहिया बड़ा सत्यवादी बा है हमार।" लेती चुराई देबे। चलते भौजी घरे में रख देगा ना, बहुत सत्यवादी बनथिन ना, चोरी काम लगबे। चलती अब उनके घरे में कहाँ रखब, चुपके चली, भौजी जान ना पावे, नहीं शक हो जाए कि ये रखे बाटी नंदिया। इस चले चलत है। चली देखी भौजी सोवत का, ओकर अलमारी के पहले चाबी चोराई। चला, चली घरे में जल्दी से। भौजी सोवत है, सोई रहा भौजी तू, चलती तहार आज, और तहार संगे हम जौन कांड करबे ना, तोहे पतो न चले। चलत हई, बहुत आराम करत हूँ ना, मम्मी तोहे बड़ा सेवा कर, आराम देत है, सेवा करत है। आज से पता है मम्मी अच्छू मनबो न करे। चलिए पहले इनका अलमारी की चाबी देखी, चाबियो कहाँ रखे बा बने, पता नहीं कहाँ रखे बा अलमारी की चाबी। हला ला, हे रखे भौजी, हम हेरत है ऊपर, सामान में तो रखे भौजी हो। ये पाई गई अलमारी की चाबी, चुराउब गहना, चुराउब ना मम्मी का गहना एमन रखब। जे भौजी के अलमारी पहले खोली, पैसा ही रख दे। इनकर आज हम उठा बताऊ। ये माई बड़ी हार बनवाए हैं माई। हम बिटिया के एक अंगूठी बनवाइन, ओ पत्थर के। पतोहू के तो अगवे सोना क हार बनवाए हैं। जब पतोहू के चोरी के नाम लगे ना, जब जनही पतोहू गहना चुराइ लिहे बाटे, तब पता चली मम्मी के। यहीं रख देते, यहीं छुपा के रख देते। अब चला धीरे से बंद कर देते हैं। भौजी जागे न पावे भाई, सोई वहीं घर वहीं। ज्यादा खड़खड़ करे तो वहाँ जागू जाए भौजी। चला काम। ए बिट्टी। का मम्मी? अलमारिया में पैसा मजक रखे रहे, का भवा नाही मिलत है? हम नाही हरिन मम्मी, हमके का पता? हम त हेरा पउबई नाही करत, हम गिते त चली आवा, तोहरे भाभी के लगे देखा सोई हन, जगावा नाही। भौजी के बोलावा, नहीं से, नहीं पता होए। ई भौजी के अलमरिया हम त तोरे अलमरिया में ले जाके रख दे रहे। ई भौजी ताना गणित कई देसी। देखा, चेकिंग करा। भौजी करे हम इतना हेरा, हम कतौ अलमारी को नातर अलमारी के अंदर हेर में पावा नाही। भौजी, ये त कुछ गणित लगाए होए, काहे से गहनवा हम लइ रहे नहीं, नेवल लगाए होए, तबे चुराए होए भौजी चाहे। अलमारिया खोल के देखी, चेक करी का चेक सोई करा, है? खोला, देखा, चेकिंग करा। नहीं खुलता मम्मी? नहीं, एकर अलमारी अब नहीं, नौथा के अलमारी हो, खुलत है। हम जानी था, हमरा वैसे दे आओ तू ना, ऐसे करके ऐसे नहीं खुलता है। हाँ, फिर से करा, हे, ऐसे उठा, ऐसे करा, उठावा, हाँ, ऐसे। देखा था? बड़ा माल पट्टी अरे, हे तो गहना तो समनवा ही रखे बा भौजी। आय मोरी माई रे। आय मोरे बापा रे। एके तो हम बहुत भरोसा करे रहे हो। चुराए रहे हम, जब भौजी के नाम लगे। बहुत भरोसा का हरवा मिला, उहाँ रखे रखे रे बिट्टी। देखा, देखा, पैसो मिले भाई, पैसवा देखा। नाही मिलता है देखा, देखा, बिट्टी। देखा। एहर देखी, ए बिट्टी, त सिंगारदानी करे हमरी माई रे, एके त हम ऐसन नाही जाने रहे। देखा, देखा, हो। अपने पतोहू का, हाँ? ई ऐसन हमार पतोह बोलवाई? बुलावा, देखावा, देखावा। या मोरी माई रे, दुलहिन हऊ? ए दुलहिन, दुलहिन हऊ हो? पता ही नाही, सोया हन, उठता ही नाही, हम जान, आवा तो उनसे हम पूछे ना। का मम्मी? अरे तो हम अपने अलमारी में बिट्टी धरे रहे, कैसन तोहरे अलमारी में सोने के हार लाकेट चला आई और कुल पैसा हमार चला आई? मम्मी, हम नाई धरे हई, हम कभो वो धरत रहे पैसा, कभो ना चुरावत रहे, हम नाई जानी, हमरे नाई आई रहा पैसा। तो अच्छा, कुंजी चाबी यहाँ धरे हो, तू ले आओ, तो यह बात कैसे तोहरे अलमारी में नहीं आई? ए, नहीं चुराए हई मम्मी। हम ना चुराए है मम्मी, हम नाही जानी थी, कैसे आए कैसे ना आए हम नाही जानी, तो ना चुराए होई तब इन्हा लिया के धरे होई। नाही। ना चुराए हो। बिट्टी ऐसा नाही न जानू, तू अपन साफे साफ बताओ ना, हम तोहे बहुत भरोसा करे हम रहे। ना चुराए रहे मम्मी, हम ना चुराए है। हम मम्मी की बिटिया है, मम्मी मैं जानत बहुत अच्छी तरह से। मम्मी, हम तोहार कसम खाए के कहत हई, हम पैसा नहीं चुराए है। तू हमार कसम खाए कहा था, तू अपने माई कसम खा तब जानी। हम अपने माई कसम खात हई, हम पैसा नहीं चुराई है। अब रे बिट्टी, हम ही पकड़ा जब का हो। अब बताओ। मम्मी, हम है नहीं चुराए मम्मी। तू अपने बूढ़ा कसम खा, अपने माई कसम खा। हम ना कसम खाबे। काहे ना खाबू? अरे कसम बहुत नेवर चीज है, कसम ना खाई चाहे। हम तो आज चुराए रहे, हम तो खाई लिया, तू कुछ खा, हमसे खियावा कसम देखा। हम ना खाब भौजी, हम ना चुराए भौजी, हम कसम लेकिन ना खाबे। देखा तो भौजी, अपने माई कसम खाई भाई, हमरा मुड़े पर हाथ है कसम खाई भाई। हम सोई रहे लिया के ना चुराए होई ही। करे बिट्टी? हाँ मम्मी, का? आय मोर माई रे, हमार बिटियवा ऐसन बा, हम अपने पतोहू के लगाई दिहा, तब का कहा था उ? ये मम्मी का करी, हमके नहीं बनवाओ, हमके देख के जलन होत रहा। जलन होत रहा, तब ही के मार गई है, यहाँ चोराई दू तू। हमरे बियाहे खार, अंगूठी, सारा चीज बेच के इनका बियाह कई दू, यखे कैसो बनवाउबा की हूँ, तो उहू बिदा जलन होत रहा, पैसा लिया, लाके, लिया के हमरे अलमारी में चुराई दीन है, और तमाशा हमके लगावत तोहर बिटिया त इतना सोना लला दुलहिन त, तू अपन तोहर बिटिया सोना चांदी से मुड़े से गोड़े तक लस दिहा। मम्मी, गलती होइ गया, अब ऐसा ना करे मम्मी, माफ कर दे। देख ले अपने बिटिया करता, हमारे ऊपर जवन भाई कहा था हम नाही चुराए, देखा, इतना हमरे ऊपर विश्वास करे रहत बिटिया। देखा, अपने घरे जाऊ त ऐसा जिन करू बिटिया, सास ननद हईन, देवर जेठान हईन, ई काम जिन करू बिटिया। हाँ मम्मी, ना करे, चला ठीक बा है। करबू का भाई, पकड़ाई देऊ तब। चला दुलहिन धाई दे, जान धाई दे अपन बउआ के बियाहे में पहिरू। चला ठीक बा भाई। चल बिट्टी आउ, बंद कर दे अलमारी भाभी के। चाहत रहे, उ हवई नहीं करा। चला चल धाई। तो भौजी, सोचा भौजी के का कही, वो बिटिया ही हईन, अब कहता नाही कुछ बनत है हमसे, समझे में नाही आत, हमार वो पिरात है, वो पिरात है। अब ढेर के बिटियवा के हम कहबै त नाही सही बा है ना। करे बिट्टी, तै कवने लालच अच्छा चोराए बताओ? अरे, हाँ? कुछ लालच नहीं रहा मम्मी, अब भौजी के हम कहा ने तो है, भौजी मुझको झगड़ा लगाई थी मारी, बहुत पटत तो है दोनों जनी में। झगड़ा लगात रहा, बतावा, ई कवने ओथा ओथा कई दुहू तो बतावा। अच्छा, झगड़ा का लगात रहो, हमसे सासु पतोह झगड़ा लगात रहो। चला बिटिया, आओ नीचे, चला, चली। हाँ, भौजी के चला मानत हूँ, हमके मनबे नहीं करत। चला माना कर भौजी के, मानित काहे नहीं, तोहके इतना हम मानित है जान के पाछे। हाँ? चला ठीक बा। आवा।